बाबू, मंदिरिया बनवावत है? हाँ भैया, मानता मान रहे, पूर होइगा, बनवाए भैया। हमहू मांग ली, पूर होई जे? हाँ भैया, भरपूर मांगा, पूर काहे ना होए। ऊपरा चढ़ के मांग ली, यही निचवे से? चाहे ऊपरा चढ़ के मांगा, चाहे निचवे, दोनों बात एक ही होए। हम तो ऊपरा चढ़ के मांगी, जौन चीज मांगी। क्या मांगा? हे माँ काली, हमार 151 मेहरारू शादी होई जाए, हम तोका 101 लड्डू चढ़ाई। भैया, ऐसा ना मांगा जा तोरे खाना। तो कैसे मांगा जात है? तोरे खाना ना मांगा जाती मानता भैया। हाँ। इकट्ठे मांग लिया। हाँ। यस मानता ना पूर होए। अच्छा। अरे चाहे जौन मामता, मामता होत है कि ना? मामता तो होत भैया, लेकिन ये कौन मामता आते? अरे काहे ना, यहाँ देखा शंकर भगवान जब शादी कैले हैं, हम तो आदमी हैं। चला ठीक है भैया, देखा माता जी चाहिए पूर हो जाए। अच्छा, चला ठीक है, जाते ही। कैसी भैंसिया राखे यहाँ? का? भैंसिया कैसी राखे यहाँ? भैया, चार ठी भैंस है, एक ठी भैंसा है। अच्छा, गोरू फिर? हाँ, वो चराई। जा फिर भैया चराए।